श्रीशिवताण्डवस्तोत्रम् जटाटविगलजलप्रभावितस्थले गले वलं विलम्बितां भुजङ्गतुङ्गमालिकां ढमड्ढमड्ढमड्ढमन्निनादड्ढमरवयं चकारचण्डताण्डवं तनोतु जटाकटासम्भ्रम भ्रमन्निलिम्बनिझरि विलोलभीचिवल्लरि विराजमानमूर्धनि जगद्दगद्दगज्वलल्ललाटपट्टपावके किशोरचन्द्रशेखरे रतिप्रदीक्षणं ममा धराधरेन्द्रनन्दिनीविलासबन्धुबन्धुरास्पुरद्दिगन्धसन्तति प्रमोदमानमानसे कृपाकटाक्षधूरणी निरुद्धदुर्धरापति क्वचिद्दिगम्बरे मनो विनोदमेतुवस्तुनी जटाबुजङ्गपिङ्गलस्फुरत्वनामनि प्रभाकदम्बकुङ्कुमद्रवप्रलिप्तदिग्भधूमुके मदान्धसिन्दुरस्फुरत्व उत्तरीय मेदुरे मनो विनोदमद्भुतं बिभर्तु

सुधामयूखले कयः विराजमानशेखरं माकपालिसम्पदे शिरो जटालमस्तुना करालफालपट्टिगद कृता प्रचण्डपञ्चसायके धराधरीन्द्रनन्दिनी कुचाग्रचिद्रपत्रकप्रकल्पनैकशिल्पिनी त्रिलोचने मतिर्मम नवीनमेघमण्डलीनिरुद्धदुर्दरस्फुरत् कुहो निषीदिनीतमः प्रबन्धबन्धुकन्धरा लिलिम्पनिर्झरिधरस्तनोतु कृत्तिसिन्धुरा कलानिधानबन्धुरा श्रियं जगद्धुरन्धरा प्रफुल्लनीलपङ्कज प्रपञ्चकालिमप्रभाविलम्बिकण्ठकन्दलीरुचिप्रबद्धकन्दरं स्वरच्छिदं पुरच्छिदं भवच्छिदं मच्छिदं गजच्चिदान्तकच्छिदं दमन्त गच्छिदं अगर्वसर्वमङ्गला कलागदम्ब मञ्जरी रसप्रवाह माधुरी विजृम्भनामदूरदं स्मरान्तकं पुरान्तकं भवान्तकं मकान्तकं गजान्तकान्तकान्तकं दमन्तकान्तकं भजे जय त्वदब्रविभ्रमभ्रमद्भुजङ्गमश्वसाधिनिर्गमत्कुमस्फुरत्करालहालफालहव्यमिद्भृदङ्गतुङ्गमङ्गल

విముక్తోలోచనగ్నకాశివేది మంత్రముచ్చరణ సదా సుఖీ భవామ్యహం ఇమ మే నిత్యమే ముత్తమోత్తమస్త విశుద్ధి మేది దందరే గురోసుభక్తిమాశుయాతిగతి విమోహనం హి దేహీనా చింతనం పూజావసానయే దశవ్రగీతం యహ శంభుపూజన పరం పడది ప్రదోషే సస్యస్తిరా మ్రతగ లక్ష్మీం యోక్తా మ్లా చ్విం